सब्जी बनाइब हन और रोटी बनाइत हन, और झिनको के बप्पा के बोलाइ दी, खाइ लिए, ऑफिस चला जाए, ओकरे बाद हम फ्री होइ जाई। कौनो अउतो अउतो नाई ही, ललकी ना दखिनहिया, नहीं तो गुदरिया निकुलवाइ ली, थाली से होइ जात। बड़ा लेट आज होइ गए खानवा में। झिनको के बप्पा अइहैं, चिल्लइहैं, कहिहैं कि गुदरिया काहे नहीं निकोली गए। ए ललकी, ललकी, ए दखिनहिया, दखिनहिया, कब से बोलाइत हन, सुनत नाई ही। भले ललकी दखिनहिया पहुँची रहिहैं, कौनो चीज गोझिया गुलगुला बनाइब, तब बिना बोलाए पहुँच जइहैं महकिया से कि चली देखी मोटका जिज्जी का बनावत खात ही। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, अबहीं तक खाना बनावत ही मोटका जिज्जी? एतना टाइम तक दादा, घाम निकरि गए, सबे खा खा अपने राहे होइ गए। का करी रे ललकी, आज देर होइ गए, आज तनी भर लेट तक सूत गए, ठंड रहा मौसमवा ना, ई नाते। ललकी, ये गुदरिया निकोल दे हाली से, बनाइ ली, वैसे आज देर होइ गए, अब झिनको के बप्पा माँगे लगिहैं खनवा। नहीं बड़की जिज्जी, निकोलित हन कि गुदरिया निकोल दे हाली से, और झट से पलौआ बनाइ दी, और पट से झिनको के बप्पा खवाइ दी। ओकरे बाद मइया चली कहूँ घूमे फिरी फंड होइ के। ए ललकी, ललकी, दखिनहिया कहाँ रही रे, भेटानी ही रहिया में? हाँ मोटकी जिज्जी, भेटानी ही रहिया में। के जाने केकर मिस कॉल आवत रहा, तो कहती जाइत है मोटका जिज्जी के देखाइब कि कहाँ से आवत है। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, कहाँ ही हो? का रे दखिनहिया, आवा, ये किचनवा में ना, आवा, आवा, ये खइका बनाइत है ना, झिनको बप्पा भुखान है। मोटका जिज्जी, अबहीं तू बनावत हिउ, काहे इतना लेट कइ दिहु? ए मोटका जिज्जी, एठो तुसे हम बात करबे रहे, बहुत पर्सनल बात हुए। कवन बात हुए दखिनहिया, बताओ जल्दी से, बताओ। जानत मोटका जिज्जी, जात रहन खरिहाने, तो वहीं मिस कॉल आइ गया। दोबारा लगाई तो कहता, "हेलो, हेलो," तो कहता, "हाँ, हमारे जानू।" ए दखिनहिया, लगा फोनवा वही नंबरवा पे तो हम बतवाई, देखी कौन दहिजरा पूत कहत, कौन जानू बनाइ लिहिस। रुक जा, लगाइत है मोटका जिज्जी, रुक जाओ। जिज्जी, अरे फोनवा आइ गए। अरे लाओ दखिनहिया, हमरे हाथों में ला मोबाइलिया लाओ। के बोलत हिउ? ए दहिजरा पुतवा, ते जान के का करबे कि कहाँ लाग है? तोसे कौनो मतलब है? ए दादा, तू गरिया गरियावत है तो बड़ा नीक लागत है। अरे दहिजरू पूत मरकटौनू, आज के बाद ए मोबाइल पे फोन नाई आवे के चाही। नहीं जानत हो हम्मे कि नाई, हम बनवारी मेहरारू बोलित हन। ए बनवारी मेहरारू हो चाहे लखनक मेहरारू हो, तू हमार जानू हो जानू। बस हम इतने जानित हन, तोहार बोलिया हमें बहुत मिठास लागत है। का हो जानू? दहिजरा पूत, दहिजरा पूत, हम दनिस्ता होइ गए हैं, जान समझ के बोला कर। चार चार ठो लड़के बच्चे हैं, हमरे मर्द हैं। कवन का कुछ लागित हन, खवाई पियाई, बड़े शान से राखब। अरे तुहें हम जानू, लड़के हुए तो हमार नहीं लड़के हुए। काहे कहत हू जानू, हम बड़े शान से रखब जानू। दहिजरा पूत, आपन पहिले परिचय बताओ। दहिजरू पूत, आज के बाद ई मोबाइल पे फोन नाई आवे के चाही, नहीं तो इज्जत से आपन बहिन बिटिया समझ के फोनवा रख देने, बस 100 नंबर पे फोन लगाई के और बमा लाल कराई दियो। अरे जिज्जी, थाना के नाव ना लियो, नहीं तो हमरहुन का थाना हम जाए के परी जिज्जी। जिज्जी, दखिनहा साथे गजब होई गए। दहिजरू पूत, ए नंबर पे फोन नाई आवे के चाही, नहीं तो हम तोहार सारा इज्जत मिलाई देबे। अरे हमार जानू, अरे तू इतना गुस्सात हिउ हमार जानू। ए दखिनहिया ललकी, एकर दहिजरा पूते का फोन ना उठाए, एकर ब्लैक लिस्ट में डाल दे, ब्लैक लिस्ट में। दहिजरा पूते फोन अइबे ना करी, दहिजरा पूत मानत नाई है। के जाने कवन पियक्कड़ दहिजरा पूत हुआ है। अरे दहिजरा पूत सुबेरे सुबेरे दिमाग खराब करी। हाँ, मोटका जिज्जी। तो बिना जानकारी को फोन नहीं उठाना चाहिए। धन्यवाद। तो वीडियो पसंद आए तो कमेंट जरूर करना।